सांस लो ऊपर। हट, देखा, देखा, है राजू, डंगरा, हट, हम तो ये ले, हट। एकदम यार निराल चूतिया डॉक्टर का हुआ, हट, गनिया में लगावत है ससुराल है। अरे मोरे माई, अब जिउ ना बचे, अब ना बचे। अरे राम रे, आई ठेठ चौकता, डंगरा। का है बाप, का बस पोकरात बाटे? देखा, पोकरात तो कहाँ? पोकरात है। देखा, एकर संग ना के हम बियाहवा कइ दे दिया, रतिया लग चाटत त ससुर, जीव निकल बाबू के, पोकरात है। अब बस काल के गरा समझ किए अपने। गत रहे डंगरा, का बताई, समझिन ना, जब से पकड़वा भूजत है ना, उ महकान महकत रहा ना, का करी, पौते माने समझ ना पाए, गप, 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 गप खाए, और जान ले, पेटवा छूट गया बा। गत रहा समझिया ने, एक हाथ तोहार जेब बा, पाया बकरा, गड़ियल खा लिए। देखा, देखा, एकदम पौता बता दे। यहाँ देखा हमार पेट कितना थामे, कितना नाई। लिया चल पे जल्दी डॉक्टरी, मब्बा ही मर मुरवा गया अब ना, तो लिया पेंसिल ये जो पाँच ससुर, लिया चल डॉक्टरी हमारे लपस से, चार चक्कर जल्दी से मंगाओ। बाबू, चला जौन है अपने गाँव में 420 डॉक्टर है ना, चला नहीं दिखाई दे। अब तो जांगर घटे नहीं के ससुर, चाहे जहाँ लिया चला, लेकिन लपस लिया चला, धोती पोती खराब हो गया हमार। अरे पचपन चड्ढे खराब करा, चला। उठा। उठा, उठा। डॉक्टर साहब कह रहे हैं ना, 8 बजे डॉक्टर खोल दिया। अब भाई मजा करत हूँ। का हो कंपाउंडर साहेब? का डॉक्टर? और बढ़िया बा? हाँ, बढ़िया। साफ सफाई एकदम मेंटेन बना? हाँ। एक काम करता है, हाँ। एक गिलास पानी लिए तो। हाँ, एक गिलास पानी लिए होता है। अब यही गर्मी में दुकानदारी करते जाए, तो ले ले सारे के एक स्कूटी, तो आवे जाए में कम से कम आराम हो जाए। नहीं साला साइकिल से भैंसों के बिना खींचे पियावत ही गांड खा दिया। हाँ, बैठे। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। एक राजू के दवाई दे है, डगर। डगरा। हाँ? तनी उठा। उठा साहेब बाबू। भाई सरवा माफी रहा। कहो बाबू। बकरा, अब बकरा ना खा। डॉक्टर साहब को पागल है, कहो राजू। अरे ससुर, हवा है, कौनो ओर उड़ चला जाए। नहीं तो राजू, पादे के रात हरिये गाड़ी टेढ़ की होता है, हरिये का कही दी है? ये पता नहीं, ताही दवाई ले। का समस्या बा? पेट पिरात है। पेट पिरात बा? हाँ। बतावा। गुरु प्रसाद। गुरु प्रसाद। बाप का नाम? देखा, देखा, आरा मिला चुकी का काकड़ा झोला, बाप नाम कर, का कर, बा नाम लिख बा। अरे तो यार, बाप नहीं, नहीं, तू मैं एक बात ही बता, तू डॉक्टर है, वकील है? एहर गांड फाटत जीव निकलत बा, बाप नाम तक आप पूछी, बाप देवा दवाई हमरे। अरे तो चला, गांव? अहिएपुर। अहिएपुर। पोस्ट? गोपालापुर। गोपालापुर। उम्र कितना होए? 80 साल। 80 साल? हाँ। ये बताओ, का दिक्कत बा? पेट चोकत है। पेट चोकत बा। पेट झरत बा। पेट झरत बा। पतली टट्टी और पेचिस, पेचिस पर। पतली टट्टी, पेचिस पर। और कौनो दिक्कत? बाबू गैस्ट्रिक दिक्कत। यार, अरे राजू निराल एकदम आप बतावत है और कौनो दिक्कत, दिक्कत कुल मैं बता दे, तू का करबा? हाँ, किधर दे बैठे, हाँ। ए दादा, हाँ? तो सांस लो पत्ता तेज, और तेज, और तेज, और तेज। हटा, हटा। आप क्या तो छुट्टी का डॉक्टर हटा हुआ है, और तेज सांस निकल ना, जो निकले, हम निकल जाए, और तेज सांस लो, और तेज सांस लो। बाबू। ऐसे डॉक्टर देखो ना। ए, आलो देखे कहाँ लगा है? देखा, देखा। ओ, हो। तो ना, सारे कुल होता है। 420 डॉक्टर लेके ना चले, बस जो डॉक्टर हम ले दो, चल, लिया चल। अरे यार, अलवा सही लगा है, देखता हुआ कुछ। यार, एकदम टूट गए। सांस ला। और तेज। हाँ, बस, बस, बस। एक काम करा दादा, ये देखा, ए, ए दादा, ये देख, ऐसे टाइट हो, टाइट, टाइट, टाइट हो। एकदम बढ़िया से टाइट रहा। अरे राजू, वहाँ एकदम झोला क्या बुढ़ा के टाइट हो, अब के ना टाइट हो। अरे जितना हो पाओ। रीढ़ ये मुड़ गई है। अच्छा, चलो, टाइट हो, टाइट हो। सांस लो ऊपर। हट, देखा, देखा, है राजू, डंगरा, हट, हम तो ये ले, हट। एकदम यार, निराल चूतिया डॉक्टर का हुआ, हट, गनिया में लगावत है ससुराल का। अरे, गाड़िया तो बाप तू ही लगा के आता है। गाड़िया में आ ना देखत है, जौनी के फेंकत है ओकर। ना टाका मारबा, टाका मार दे टाका। अरे तो यार, देखम ना कितना फैली बा, कितना सिकुड़ी बाटे, कौने हिसाब से दवाई दे, जौन बा। यार, हम तो नहीं, हाँ, चल, चल, चल। अरे यार, एक छोड़ा जाए, एक काम करा, देखा, एक काम करा, एक दवाई लिख देत है, और चलत घनश्यामपुर से ले चलावा, फट ले आया। देख डॉक्टर, हाँ? डॉक्टर में कहीं आला, देख, हाँ, बाबा का हमने देखा, सुई लगा, कुछ रहा तो। आराम नाम का बाबू? डॉक्टर, ए, डॉक्टर। हाँ? टांग उठाओ, टांग उठाओ। फट। आ रहा था राजू बात डॉक्टर, ये के नवाज, ए, इसी का है। राजपुर से का इसी का रहा है, टांग उठा ना, थोड़ा कम पर से सरस निकल गया। हाँ, ठीक है, फट, फट से जा दवाई लेके आए दादा। जा। खड़ा, खड़ा, खड़ा। हाँ? खड़ा, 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 खड़ा। हाँ, राजू, जा, चूतिया है, एक और घर भाई जाते, एक और कच्ची खड़ा होएगा, हथियारवा मारता, हथियार पकड़ावा। का राजू, राजू, बात बाटा गाड़ी। 15 साल लिया है, पूरा, पूरा मार, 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 पूरा सही, बस, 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 खत्म हो गया, बैठ, बैठ, बैठ। जहाँ ना पाद दे, राजू सेंट मरवा बता। अरे राजू, हाँ, यहाँ पाद दी। बैठ रहा रच के, खड़ा रहा। रच के कम हो रहा। बहुत ज्यादा डर हो, गड़िया में अंगुरी लगाए रहा। यार राजू यार, एक हाथ पकड़े, एक हाथ में अपन गोजी ले आए, ये गड़िया में अंगुरी जाए रहे। एक बात सुना, अगर राजू एक खाट फाट बिछवा दियो तब बोल रहा होए। अरे तो राजू खाट बिछवा दे तब है पैसा दे, कोई गांड काटे। अब एक 10 रुपये ले, 20 रुपये ले, 10-20 रुपये की इलाज ऐसे होई। नाहीं, गवर्नमेंट डॉक्टर आज के लेबा, लाख, लाख रुपये लेबा, 1.5 लाख लेबा। हाँ, 1.5 लाख रुपये हाँ। ले, तो बेड लगाए दे तो चार्जवा के दे? एका ऐसे करे रहा, ऐसे टाइट रहा रच के। राजू के क्या बताए, रीढ़ मुरी के भी टाइट रहा। चढ़ा पानी। आई बेन करा बेटा। दादा ना, ई बकरवा जवन है ना, ई जाके दोनों कान धरवा। लैट्रिनिये जवन पाइपिये होत है, वही पाइपिये में सारा अटक गवा है। का करी, गलती के बहुत खड़ा ही ले रहे सरवा। तो कूचे तो होबे करबा। एक काम करा, हिलावा रोवा, सुई चपाई जाए, तो दिन कहाँ ये बिहान? सरवा डंगरा के कतन कहाँ चला गया, बिलाई चला गया, दवाई आने मेडिकल ही नहीं कतन मिले, तो हम खड़ा रही तब तक। एक कंपाउंडर। हाँ? कितना टाइम होत होए हो? 4 बजे थे। राजू घड़ी ना लगा, तब बता देता। ए, यार, ऐसे 4 बजे तक? हाँ। ते इनकर इलाज 3 बजे शुरू हुए, घंटा पहले से ना? हाँ। 3 बजे से लिख ले, वहाँ चार्ज बनवे कोई दिक्कत है। और एक बोतल लगा बाटे, बाकी कुल कहो डॉक्टर साहब, का हो? जौन दवाइयाँ दी है, घनश्यामपुर से बल्लभपुर कौनो मेडिकल मिले ना है। अरे राजू, एकदम बुड़बक है। ई मेडिकले थोरो मिले। तब कहाँ मिले? एका राजू ठीक है, जाके हमरा को 70 रुपये वाली मिल जाए। ठीक है पे? तब एक काम करा, हाँ? चला रहा, मान लो ग्लूकोज चढ़त बाटे, हाँ। आराम हो गया अब भाई। ए डॉक्टर, उठ रहा पहले तू। का यार दादा, तू तो राव नरक कह दिया, जब सा या बो बो चलात बाटा। नरक कह दिया है, नरक कह दिया है। आ राजू एकदम बुड़बक क्या? एका चालू किया यार। 1 घंटा खड़ा कराया है, अब चढ़ गयो दादा बोल। अरे यार दादा, ये तो धोखा होई है। तोरे खेरा दवाई ना ले गया बा। अरे तो राजू, कम पैसे के इलाज ऐसे ही होत है। नहीं बतावे, हम एक पी जाए, तू तो हम पी जाए राजू, बेटा। हाँ, पी जा रहा, ला, ला, पी जा रहा। है ना, एक हाँ, एक पिए। बोला ले अपने लौंडवा के। डंगरा। चपाई गया, हथवा नीचे घेरा, सुई चपाई गया है। पकड़ के पीछे, पीछे मेरे लग चल। अब चल, हमें 1 मिनट है, चल। ऊपर के दवाइये ववाइये ले ना, गाड़ी के बाहर बाटे पार हो जा, बरस के बारे में। पकड़ रे। पकड़ रे। गाड़ी के आवे। देखा, ई जवन बा एक टाइम, एमे देखा दो टाइम। हाँ, चला, वही, वही। निशान लगा देत है। हाँ, हाँ, ओकरे जवान एका दोनों टाइम, एका खाना खाए के बाद, ठीक? ठीक है। डाल देंगे। और रुक जा। एक काम करा, 499 रुपये दा। कितना? 499। 499 रुपये। डर रे। हाँ? 50 रुपये मार दे मोबाइल। अरे राजू, पता, इही के नाते, इही के नाते बेड देखता हूँ, रखे बाटे, ग्लूकोज चढ़ाई थे ना, खड़ा कराई कैसे? काम करा जाना, एक जावा। तोहार काम ना, तोहार राजू 20 रुपये, 10 रुपये ले ले, काम ना, तोहार 5 रुपये ले ले। 5 रुपये? हाँ, तो 5 रुपये ला डॉक्टर है, जाना? बता तो कि वो पियर की गोली दे दिए तो आराम से आराम होई हो। पैसे दे 499। चल मार जल्दी से, मत देख, बकवास ना कर। अरे 8400 66 हाँ? 7222। हाँ। चल, ऐसे मार, चल। जल्दी, 1 मिनट हम नहीं रुको। देखा गया? ठीक, ठीक, जा। ए, कंपाउंडर हो, हाँ? एक काम करा, एक दुकान बढ़ाई जा ना, हाँ। और सब काम रख के, शटर गिराए, शटर में ताला मार के, ओकरे बाद चाबी ले लिए, भैया सवेरे 8 बजे आए, फिर डॉक्टरी खोल दिया। अब हमारा दिमाग है खराब, हम जाते हैं घरे, ठीक ना? कितना, कितना कंपाउंडर आएंगे? हाँ, हाँ, कुल रख दे, कुल रख दे। और फिर वो